रोई रोई बेटी कहे, आंसू भर नयनवा, भूल गइला पापा हमके, दइके कन्यादानवा। भूल गइला पापा हमके, दइके कन्यादानवा। मैया भुलाई गइली दूधवा पियाई, पापा भुलाई गइले पलना झुला, पापा भुलाई गइले पलना झुलाई। हमका भुलाई गइला पापा पलना झुलाई। कबहु ना अइबै पापा तोहरे भवनवा, कबहु ना अइबै पापा तोहरे भवनवा। रोई रोई बेटी कहे, आंसू भर नयनवा, भूली गइला पापा हमके दइके कन्यादानवा। भूल गइला पापा हमके दइके कन्यादानवा। अरे मोरी माई रे माई, ई का है मलकिनिया हमारी रोवती बाटै मारी अछाना बिछाना के हे। अरे राम, अरे राम, अरे मलकिन काहे के रोवती हा, का भवा? कुछ पिरात बाटै, बेमारी हा? अच्छा मलकिन, मुड़वा पिरात बाई तोहार? नाही जी, हमारा कुछ नाही पिरात बाटै। हाँ, नाही तो आए हैं पूछे। पागल हो का जानी का रोवती है बैठ के, हाँ, नाही तो। जीना है तो हंस के जियो, रो रो के जीवन ये खोना ना। देखत हौ बहिनी दीदी, एक तो पंचमी के बहार रहा, माई हियाँ से हमरे केहू आए नहीं रहा। आ उहे अपने अम्मा बाबू का सोची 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 हम रोवत रहे हैं कि माई हमारे होतिन तो हमरे पापा का पठाउतिन। आ का करी बहिनी दीदी, पापा नहीं है हमार, माई नहीं ना हमार, अब केहू अउबे नहीं कीन तो उहे सोची सोची रोवत रहन। देखत यह है ना के आए के यही पाँचा ये से दाँत काढ़े यहाँ ठेठा ठेठा हँसत हैं। आ हमरे अब भी तो कोप लागे, ये तेलवा माँ के पलटवा यही मुँह में छुआ के चला जाई है छौछिया कहिया से, हाँ, नहीं तो। का रे मलकिनिया कुछ कहा था ये? चले गए यहाँ से सीधे बहाए, नहीं तो का कहा तुमसे, का कहा तुमसे, का हमारा सुन लिया था, का तुमसे कही, यहाँ से सीधे बा चला जा, नहीं तो ये पलटवा छुआ के मुँह में ना छौछिया पे चला जाबा, हाँ, नहीं तो हमरे मुँह लगबा तो। आ देखे भैया, ऐसे रहत ही जौन बहुत छतीसी मेहरारू रहत ही, देखे भैया, अरे रोवती रही ना, हम कहे ना काहे के रोवती है मलकिनिया, कहती है ऐसे चला जा, नहीं तो मुँह में ये पलटवा छुआ दिया भाई, चला जा छौछिया। ऐ चाही रोमे चाही कपारा फुआ रही कि ऐसे कथा ऐसी करम। हम कबो पूछी ना ऐसे, बदतमीजी मेहरारू, बदतमीजी। हाँ तो भैया, भैया बहिनी, ऐसन मेहरारू केहू का ना मिले, चाहे 2-4 साल के बाद ही मिले, हाँ, नहीं तो भैया, जब सुख से बोलाई ना, खुशी से हँसाई बोलाई ना, तो ऐसे मेहरारू रहे कौन फायदा भैया? ऐ जात है ना, हम चला जाबे, हैं, कुछ ना कहिए का हम। अब ये कटिया बहिनी रोवत रोवत आँखी आँखी हमार एकदम लाल होइ गए। आओ, आके एक जने ठठाई ठठाई हँसत रहे, हाँ, नहीं तो। ठीक है बाटे, अब न रोऊ वो बहिनी दीदी, हाँ, नहीं तो हमार आँखिए से ना देखाई तो का करबे बहिनी दीदी। दुश्मन मिले सबेरे, लेकिन मतलबी यार ना मिले, यार ना मिले हो मतलबी यार ना मिले। दुश्मन मिले सबेरे, लेकिन मतलबी यार ना मिले। रणुहा रहै जनम भई भले, बेशरमी नारी ना मिले। नारी ना मिले हे भैया, नारी ना मिले। रणुहा रहै जनम भई भले, बेशरमी नारी ना मिले। रणुहा रहै जनम भई भले, बेशरमी नारी ना मिले। अब बहिनी दीदी, अब ना रोऊ वो बा, रोत रोत देखतिया, आँखी आँखी हमारे एकदम लाल लाल होइ गए, देखतिया, गला वाला कटि गा सुइया पोछत पोछत। अब बहिनी दीदी देखतिया, हे देखा बरहु बिन जन खाना बनाई ले हैं, आ चलत है हाली हाली झटपट खाना खाई लिया भाई। आ जानी बहिनी दीदी, आ पंचमी का ना जाए के मिला तो ना जाए के मिला है, नहीं तो का करी ना जाए के मिला तो। हाँ, तो चलत है झटपट खाना खाए के झटपट बहिरी आए जाबे। हाँ, तो बहिनी दीदी हमारे सखी सहेली सब जनी आए हुई हैं, हम ना जाए के पाए रहन। आ वही के मारे पहले चली जाती हैं, 2-4 दिन राखी बाटे, आ जाए के पहुँचबा, 2-4 दिन रहबे, सखी सहेली से मिलबे, आ सबके साथे झलुआ वलुआ वैसे झूली लेबे आपन, आओ हाट बाजार चली जाबे, साड़ी वाड़ी बढ़िया बढ़िया खरीद लेबे, आओ भैया हमार कौनो कौनो निशानी उशानी देबे करी हैं, तो बहिनी दीदी का करी, अपने बहुत जने के राखी बांधी थी, कहूँ अपने बुआ खिया चली जाबे, कहूँ मामा खिया चली जाबे, कहूँ काका खिया बांधी देबे, बहुत जने के राखी बांध दिए थी। आओ कौनो चिन्ह कहूँ पाए जाब, कौनो चिन्ह कहूँ पाए जाबे, बाजार बाजार चली जाबे, और वहीं गोलगप्पा वोलगप्पा खाई लेबे, वही लागे तब फिर आउब कई दिन के बाद ही, हैं, नाहीं तो इनके सबके चक्कर में रहब तब हमार रखियो छूट जाए, हैं, नाहीं तो। अरे मोरी माई रे बाई, बहुत बढ़िया सब्जी बनी बा भाई, एकदम। ये कतौ रोए रोए बनात रहे, रांधे कहती है ना बहिनी दीदी, यतना सब्जिया बढ़िया बनी बा आई ना कि हम तुहरे सब जनी से का बताई, अगर आई जा तू बहिनी दीदी ना, तो तुमका खवाई दे। बहुत बढ़िया सब्जी बनी बाटे। अरे राम रे राम, मना कहत बा जाबे रखिया बान्हे कि तो वही टिफिनिया में धई के ले जाई सब्जिया, है नहीं तो केतना सुंदर सब्जी बनाए है आज हम। अब बहिनी दीदी खाना खाई लेहन, बारा झाड़ लेहन, और ये लिपस्टिक लगाई ली ओठे में किंची भई, आ चली कपड़ा उपड़ा धई लिए बैगी में, आ ढेर के पैसा धई लिए बैगी में। आ काहे से बहिनी नीक नीक मिठाई अब चली बाटे, महंग वाली खरीदे के पड़त है। हाँ तो ढेर के मिठाइया खरीदे के पड़े, ढेर के रखियो खरीदे के पड़े, ढेर के पैसा वाला लिए बहिनी दीदी। आ चली झटपट तैयार हो जाई, बैग वैग लेके चली निकरी। हाँ तो बहिनी दीदी तैयारी होइ गया, और यही पर्सी में पैसा देखत यहाँ भरी ले है ना, फुलानी बा एकदम। पर्सिया फूल आए बा पैसा से, ढेर के पैसा ले हैं। हाँ तो बढ़िया स्टैंडर्ड मिठाई खरीदबे अपने भैया खियावे के ताई है, नहीं तो बढ़िया ताजी ताजी। अरे मोरी माई रे माई, ताई कहाँ बहरियानी है पतोहिया, कहाँ जाती है सजी बजी के? अरे बूढ़ा, हम जाती हैं अपने भैया के राखी बान्हे हैं, नहीं तो और कहाँ जाती हैं? पंचमिया का ना जाई दिहु, और जैसे तैयार भैन तैसे आए कि फाटी परी फिनु आज, हाँ नहीं तो। अरे अबहीं रखिया तो एक हफ्ता बाटे, तू आजे से जाती है राखी बान्हे अपने भैया के, बड़ी भैया वाली भैया, हाँ? हाँ, नहीं तो अबहीं केहू जाता ना राखी बान्हे, ए मार छछरानिया राखी बान्हे जाती है आजे से, एक हफ्ता पहले से। हाँ, तो का करी बूढ़ा, आज से ना जाई तो एक हफ्ता बाद का करी, एक हफ्ता बाद है। हाँ, नहीं तो हुआँ पंचमी का हमार सखी सहेलर सब आए हुई हैं, और हम ना जाई कहती हैं, पंचमी से सब आए हैं, मार फोने फोन